पहलवान भैया, आज योगा दिवस है और योगा दिवस करे गए रहा? नाहीं शमशेर भैया, अबहीं तो नाहीं गएन रहा, लेकिन कहाँ होत है योगा दिवस? अरे बताओ तो चली। या लो, अबहीं तो इनका यह नहीं पता है कि ये योगा दिवस कहाँ होत है, अतने बड़े होइ गए हैं। इनका यह नहीं पता है कि 21 जून के हन हर साल योगा दिवस मनावा जात है। अतने जने जात हो योगा में हन। चलो, मैडम जी जात ही रोजे योगा दिवस मनावे। और योगा दिवस में हन खाली सब कोई बस योगा दिवस मनावे पहुँच गए। देखो, कोई में सांस लिए है, कौन मेर सांस छोड़त है। अरे, इनका देख के वैसे ही योगा दिवस, योगा अपन सबके हुई है। एक दिन कइ लिया हो, ओकरे बाद ले आई हो घरे, अब पड़े रही हो। कलुआ, शमशेर, बहेतू और खेतू चारों जने हमरे साथे चलो स्कूले में ही हन। और योगा के टाइम हुई गा है और मास्टर साहब आए हैं, योगा सिखइहैं सबका। अब लियो, वह देखो, मैडम जी तो हमें सबका अब इनवाइट किहिन है। अब चलो देखो, चलो देखो, अब चलो, चलो, अब तो चली हो, हमरे कहे नहीं चलत रहे हो, अब तो चली हो। चलो भैया, कुछ नीके चीज तो बतइहैं, कुछ हमार छोर थोरी लिया है। अरे देखब, जस करिहैं वैसे करब, नकुना पकड़िहैं नकुना पकड़ब, गोड़ हाथ ऊपर करिहैं गोड़ हाथ ऊपर करबे, सांस खींचिहैं तो सांस खींचब, यह सब करवावत है। और कुछ हुआँ, कुछ ज्यादा कुछ मेहनत के काम नाहीं है, जौन मार सब कोई पीछे रहत हो। मैडम जी, मैडम जी, कै बजे तक के हुई? तक के हमार बप्पा हमें मारे घरे आई लौट के। मार लाठिन, मार लाठिन हमें गिराई दिया है। कै बजे तक के हुई, हम जाई घरे जाई, बताई आई अपने बप्पा से कि बप्पा हो, हम जाइत है योगा में हन, नहीं तो हमें बहुत मरिहैं बप्पा हमार। अभी गोबर काढ़े के परा है, भैंस यहाँ बांधे के है और गाय हुआँ खूंटा पे बांधे के है, एक है बछवा, वहका हमें हो नादा चन्नी करे के है। तो जाई बप्पा से बताए, बप्पा हो तू किहा रहे हो, हम जाइत है योग करे, मैडम जी बलाइन है। जाओ, अच्छा जल्दी बता के आओ, और हुएँ ना बैठ जाओ, ताकि पता लागे कि बप्पे के चक्कर में बहाना बनाए के और निकल जाओ। और चलो, तोहर सबका शरीर सही हुई जाई, जे कोई दुबले पतले हो। वह देखो, एक जने तो तोहरे में पहलवान भैया का शरीर बनी है, बाकी तो तीन जने वैसे हो टिटुट्टू। अरे कुछ खाए पिए है नहीं हो, ये से कि योग कइ लिया हो और सीख लिया हो, कुछ जान जी हो, कोनो बीमारी कोनो प्रकार के ना आई तोहरे शरीर में है। आज एक दिन हम करवा देबे, बाकी दिन अपने घरे कीन की हो। यह के मारे, तोहरे सबके लाभ के मारे कहित है। ई नाहीं कि हुआँ रोज रोज एक से एक बीमारी आवा जावा करे, कुछ आवा जात है ये नहीं है, बस खाओ पले रहो। सही कहत ही मास्टराइन। चलो सब कोई, अब कोई न जाओ अपने अपने घरे बप्पा से बताओ। बप्पा का हमार हुआँ सब कोई बप्पा आर्डर दे हैं, बप्पा आर्डर दे हैं। बप्पा कहूँ जात है कोई तो तुसे आवत है पूछे। चलो, चलो योग कीन जाई और मास्टराइन ही, मास्टराइन हुआँ बताए दे हैं हमरे सबके बप्पा से सबसे मिलके और सबका समझाए दे हैं। और अतना ना डरावा करो, स्कूले के हम सब छात्र हन। चलो मैडम के पीछे पीछे। अब मैडम जी चलत ही और सबको चलो पीछे पीछे, हमहू सब चलित है। अभी कतरी दूर है, बहुत दूर है, हमें लागत है अतनी दूर से चले आन, वैसे हम हियाँ थक जाबे, योगा तो हमार ही निकरा जाता है। अब हम कब तक, हमें 1 घंटा तो लागी जाते जात, पैदल चले पड़ी, कहूँ बस वस नहीं बुक करवाए हो मैडम जी, वही हम सबको जो बैठ ली बस निकल चली, ना हुए बस तो कारे मार सही हो। चलो, पहुँच गयो स्कूल में है। अब ही चलो, फील्ड में है, हम जस करी, वही मेर करो सब कोई। मैडम जी, बहुत देर से हमें खड़ा किया हुई, यही मेर हमार गोड़वा पिराए लाग, एक्के गोड़वा पे हन खड़े हन काफी देर से। अब कोनो दूसर व्यायाम करवाओ। आज लागत है कि हमार सबके ही मौत लिखी है। पूरा मैडम जी पूरा कचरसी निकाल लिहे हमार, तनको भर कसर नहीं किहिन है आज। जवन हम देहवा बनाए हन अपना बॉडी बिल्डर, हमार यहो आज कुलिहो आज कम हुई जाई। अरे हम रहन आज 70 किलो के, आज देखो 50 से 40 किलो के घटब। अतना ही अतना व्यायाम करवा देहेन कि आज हम खटिया पर से उठब ना, खानो खाए ना उठब, अगर टट्टी पेशाब लागी वहू करे ना उठब। अतना हमार देही भर तुरवाए देहेन है मैडम। हम तो खड़े हुए गए, हमार कमर बहुत पिराए लाग। अब बताओ, हम एक तो वैसे ही दुबले पतले हन, और अतनी देर से हमार व्यायाम करवावत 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 हमार पूरा कचरसी निकाल लिहिन है। और मैडमो बहुत नीक ही मिल गई हमें। चलो सब कोई खड़े हो। मैडम जी, मैडम जी, अब बहुत होइगा, जल्दी करो, हमार पिराए लाग कमर ओमर, अब्बे हम हड्डी वड्डी हमार अब्बे टूट जाए, अब्बे टूट जाए। हाँ। चुप रहो, बस 2 मिनट और कसर रहिगा है। चलो सब कोई सीध हो। सब देहिया अकड़ गए हैं, अब सीधे ही नहीं होत ही मैडम जी, का करी?